दइ दे आराम, देवाइ दे आराम। हे प्रभु, केउ दइ दियत ना, दुइ दाई ले, यह कटोरवा भर भर। दिन बदल जात आज हमार। हाँ। नाहीं लागत बा, मिल जाए। हे भैया, 1 रुपया दइ द्या, 3 दिन होइ गए कुछ खाए ना। अच्छा जानू, रखा, एक भिखमंगा आवा, कुछ दइ दिए का। अच्छा यार, ई बतावा, 3 दिन से भूखा है तू, 1 रुपया का करबा यार? अरे भैया, 1 रुपया देबा तो मशीनिया में डार के आपन वजन तौलब। 3 दिन होइ गए कुछ खाए ना ही, देखब केतना घट गए। यार, 1 रुपया में तू आपन वजन तौलबा? नहीं, 1 रुपया तू देबा ना तो हम फाइव स्टार में जाके खाना खाब। साले 1 रुपया दिए का औकात ना है ना, ओकरे बाद दुनिया भर के सजरा पूछन। बैठ साले। अच्छा सुन। हाँ। साले 1 रुपया सारी भिखारी के दिए पुण्य मिलत। पुण्य ना, नुन्न मिलत। अरे पुण्य लेंगे भगवान के यहाँ रजिस्ट्री करवाई बात साले। ये पुण्य तो सुने रहे, नुन्न का? आए दे राम, दे, आए दे राम। 10 रुपया मिला, सिगरेट खरीद लिहन। एक कस मार ली कर। 70 रुपया मिल जाए, संझौ व्यवस्था होइ जाए। जय जय राम, जय जय राम। अरे वाह, भैया बैठा है, लागत बा मिल जाए। ए भैया, भैया, अरे हया कि निकल लिया, ए भैया। जियत है। जियत है, तो कुछ दे रहा भैया। तू हुआ के? हम भिखारी हो। हट, दूर बैठ, दूर बैठ। अरे, यतना दूर तो बैठा ही, और कितना दूर है बैठ के आई? हाँ, सही बात। का चाही? कुछ दे द्या। हमें ले कुछ ना बा। अरे, 5 रुपये के सवाल बा, दे द्या भैया। पूछा हो सके तोरे सवाल के जवाब हमरे आवत हुए, अब 5 रुपया हम जीत ली। अरे साहब, भगवान के नाम पे कुछ दे द्या। अच्छा, भगवान के नाम पे? हाँ, हाँ। ऐसन बा, आज हमरे लिए खुला ना बा। अरे, कितना रुपया के नोट धरे है भैया, जौन तोरे खुला ना है ना? 1 रुपये। अरे, 1 रुपया में आज कुछ, एक ठो केदारा टॉफी ना मिलत, तो 1 रुपया खुला है रहता है। अरे, हम सोचन 50 पैसा तू का दे, 50 पैसा अपना धरे रही। अरे, धरे रहा, ओकर कथा सुन लिहा डाल के। अच्छा, सुना, सुना, कम से कम आशीर्वाद दे के चला जा। अरे यार, आशीर्वाद हो या नहीं चाही फ्री में। ले ल्या, भगवान तोहार भला करे, जौन छेद छोट हो, ओका बड़ा। आशीर्वाद। बड़ा खराब भिखारी बा सार। जय जय राम, दिलाए दे राम, दे वाला सीताराम, जय जय राम। अरे लागत भैया, कुछ दे द्या। है, 1 मिनट रुका, लेके हम आवत हई। ले आओ भैया। आज लागत बा भैया कुछ बड़ा चीज हमें देवार है नहीं यार। मिल जाए तो 70 वाले की व्यवस्था सजवा वाली हो जाए। भैया अगर कुछ दे दी बढ़िया तो संझा का आइसक्रीम ले जा, मेहररुआ खुश हो जाए। दे दे राम। ई का हुआ भैया, अपने घर की पूरी प्रॉपर्टी कब्जे दे दिए थे का हमें? बस सारे, प्रॉपर्टी कागज तुमका दिए साले भिखारी तुम। तब का? मार बीकाम के मार सीट हुआ है। अरे यार भैया, ये का पकड़ा यार, तू रोवाई देबा, हम ही तुम्हें कुछ नहीं देते ही भैया। का देबा यार? अरे कुछ ले ला यार, ये हमार इंजीनियरिंग के डिग्री हुए, दुइनो नौकरी तू ही कइ लिहा यार, हमसे बुरा दिन बा तोहार राजू। अरे ए, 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 का? यहाँ भैया, यहाँ, यहाँ, यहाँ। का? अरे यार, हमरे समझ ना आवे कि यार कहावत बा। अरे यार, उ का कहथिन, शनि ग्रह भारी बा। अच्छा, अच्छा, उ कहावत हम जानी थे, रहा इधर ना बतौते, ठीक रहा। ना सुने चाहत कहा, बताई दी। अरे, उ हमरे तोहरे मिलत बा ना, यही वजह से हम कहत रहे। हमरे पे ना, तोहरे पे मिलत बा। हमरे मिलत बा? हाँ, तोहार शनि ग्रह बा भारी, यही से किस्मत लिहे बा मारी। हमार किस्मत ना मारी बा, रोज कमाई ली थे 10-20, मेहरारू का आइसक्रीम चटाई ली थे संझा का। तू आपन देखा। अरे यार, ये तो साला इंजीनियरिंग के डिग्री लेके कम से कम भीख मांगत बा, हमसे बड़े ओहदा बाटे यार, हम बीकॉम के मार्कशीट लेके साले गोबर काची सरियम। अरे यार, ये भीख मांग के सार मेहरारू का आइसक्रीम खरवाई लिए थे, हम साले गोबर कागज कागज ना के हो खवाए पाई थे। साला, ए, ए भिखारी, अरे यार, महीना में कितना कमाई लिए थे यार तू? 3 लाख, 3 लाख। 3 लाख? अरे दादा रे दादा, अरे माई रे माई, बीकॉम के मार्कशीट लेके साले हम कुछ ना कियन, 50,000 खर्च कर दियन यार। अब भीखे मांगब सबसे सही बात, तीन कमात बाटे, हमहू हई, हमार दूसरी लड़का, तीन मिला कमवाइब। हाँ, तीन, तीन छे, तीन तिक्का नौ, 9 लाख रुपया। अब एक नंबर के काम सही बात है, 9 लाख रुपया महीना आए। चली, चली, बताई जल्दी। No, no, no.